देखा कोनो बाबा हो देखा तो बुला के लाओ। वाह, एक बाबा आवत हैं, वाह, आवत हैं। जा, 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 जल्दी बुला के लाओ, जल्दी, जा, जल्दी। ओहो, ओह नो! हे बाबा, हे बाबा, बाबा जी, हमरे घर में कीड़े निकला है। कीड़ा निकला है? ले ना, क्यों ना? आहे घरे में? पक्का है, आहे ना? पक्का। भैया, मिले न कौनो? हाँ, मिले हैं बाबा। कहाँ बा कीड़ा भैया? बाबा, अंदर बहुत बड़ा कीड़ा बाटे, निकाल लेबक ना? भैया देखा, कीड़ा कैसे होए? हाँ। हम निकाल देब। अच्छा। लेकिन भैया हो, हमरो बात को माना। बतावा। 5000 रुपये लेब, कीड़ा निकाल देब। वेशभूषा तोहे लागत ना निकाल देबे। निकाल देबे करब हो। हाँ। हाँ, सफेदा है ये है हम। और कुछ काम हम करबे? भैया हो, 5000 रुपये लेत है, 5000 रुपये लेब, एमा एको रुपये कम उम ना होए। चला, चला निकाला पहले। आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। वो हमारा है? हुआ रहा है? हथवा जिन डारा, निपोर दे। पीछे रहा। एक काम कर जा। चला। के यहीं आया जिन? मैं तुम्हारा देवता को भी जाइए, जान ले। सब कुछ आज जम्मू। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। क्या नाग देवता, चलत ही आई जाऊ। बा नाय कुछ यार, लागत है फंस गया, पेलाई अब का यार, कुछ जुगाड़ करे के पड़े यार, केउ देखत नाय बा, नाय चपाई होइ जाए। भैया कीड़ा मिल गया हो, भैया कीड़ा मिल गया है। कहाँ बा? या भैया देखा था भैया, वो बहुत खतरनाक सांप है भैया। हाँ। काट ले ना, जेकरे जेकरे छुई ले, खाली छुई भर ले, मौत होइ जाए भैया, मौत। बहुत नीक करे हमका बला लिहा तू से, हाँ? अच्छा। हाँ भैया, बहुत जहरीला सांप है, अरे बाप रे। भैया, चल भैया, अब जंगल में छोड़ब। जंगल में सही सलामत छोड़ दे, लग जाए। अरे भैया, सपेरा कीड़ा नाहीं मरते हैं, जान, हाँ? हाँ, पैसो भैया दा, हम चली हियाँ से। पैसो लेबे? हाँ, पैसो दा। अरे, नाग देवता, बस यहीं में रहा, तोका हम स्थान दे देबे। ले। ये क्या देता है इनका? पैसा दे दे काका। किधर भी नहीं है। कीड़ा निकारे हैं। ये कीड़े निकारे रे? हाँ। कौन कीड़े निकारे रे? कौन कीड़े निकारे हैं? हाँ, दिखावा। ये कीड़ा है। कीड़ा निकारे हैं, कीड़ी निकारे हैं। क्यों रे? आएगा दांत वो तोड़ डाए हैं। कीड़ा आई। कीड़े निकाल ले बीन बजाई के, कीड़े निकाल ले बीन बजाई के। पराठा है का काका? हैं? खट्टा खट्टा गबरू जवान सांगर इस परा, जाके तो कमाता खवाता बीन बजा के सपेरी में बन के जो है कीड़ी निकाल रही है। कीड़े निकाल लेबे? हाँ, और कीड़े आई? कराई तो भैया ही। कराई दिया? हाँ। एक सारे दांत वो सब तोड़ डाए हैं तू। एक खाए भी नहीं मार डाए हैं। क्योंकि बेजुबान के साथ ऐसे अत्याचार करता है। तोरे शर्म लिहाज आए देही में। हाँ? भैया, हमको जाए दे, भैया। अरे, जो वहीं से निकाल। बागी भैया है ना? भैया, वहीं से निकाल। नहीं तो हाँ, सपेरी तोहरे मुँह में डाल दे, जो काका? कीड़ी देखता रहता है। आप क्या सारे? नहीं, समझा? भैया, हमको जाए दे, हमें जाए दे। कहाँ जाए दे तो का? अच्छा भाई, भूखा है यार, सब जाए दे भैया। ई अंधविश्वास फैलाओ बंद कर, जो नी कीड़ी तू निकाले है ना, ई परमुड़वा कीड़ा है, एका काटे कुछ होत नाहीं, ठीक है? अब भाई कराई तो ना निकाल ले, बस कराई काट ले अगर केहू तो सीधे यमराज लगे पहुँच जाए उ। क्यों रे? अंधविश्वास फैलाओ बंद कर दिया, समझा? ढकोसला फैलावा था तू, का कीड़ा बाटे कीड़ा? भाई, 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 भाई। चल बताओ सबके। बताओ सबके, बोल। आवत जा। बताओ, कीड़ी जोन तै निकारे है, एका काटे कुछ होए केहू के? भाई, एके काटे कुछ न होए। कुछ न होए ना? काहे भोली भाली जनता के लूटत है तै? भाई, हमसे गलती होइ गया भैया हो, लड़का बच्चा हाँ हमरे छोट छोट, पालत खियावत है भैया हो, ऐसे कह के। पेट पाले का कमा खाना ही का ढकोसला फैलाया तू? भैया हो, हमके जाए दे भैया। एक चीज जान ले जा सबके हो, कीड़ा काटे तो सीधे इनकी ना फराक बाबा के लगे केहू न जात जाया, सीधा अस्पताल पहुँचे। नाहीं तो इनकी ना बाबा रही ने, तोका सीधे यमराज लगे पहुँचाई देइहैं। अइसे कीड़ी निकारे यहाँ ना, एकरे काटे कुछ होत ना, देखा था कि दाँत सब तोड़ देहे यहाँ। देख ले जा, एका छुई के देख लिया, एकरे काटे कुछ होए ना। लेकिन कीड़े ना हो चाची। हाँ, कीड़ी है ना, कीड़े थोड़ी है। कीड़ी काटे कुछ होए? अरे यार, तू भैया फूला, जाए कतो कमाते खमाते, कीड़ी निकारत हा, बीन बजाए के जनता क चूतिया बनावत हा। झोलवा में का धरे बा काका, ई देखी तो। सामान है भैया। ए देखा, ए देखा सारे, ए देखा, कितना सार बेजुबान भरे बा अरे यार। भाई, अरे भाई, जाइए यार। निकारत किया तूने। नहीं भाई, जाइए। भैया, जल्दी, जल्दी चल, माफी मांग सबसे। भैया, हमका माफ करा दे, भैया। चल, बताओ पहले काका गोड़ छू हमरे, काका गोड़ छू। आज छोड़ देत ही तोका, आज के बाद अगर हमरे ते गाँव में दिखाइए, तो तोर सिर मुड़वाई के, मुँहे में करिखिया लगाई के, गदहा बैठाई नचवाऊ तोका जान ले। अब भैंसा फूला हर कीड़ी निकारत आई दूंगा, समझ ले। अब सबके बताओ, अगर ई काटे तो कुछ होए केहू के? भैया, ई काटे तो भैया जावे अस्पताल जाए भैया, एंटीवेनम सुई लगवावत जाए भैया, बाबा चक्कर में नहीं पड़े भाई, हमका जाए दे भाई। अब वही बाबा चाकू मार डालते हैं। हाँ, तो तुहू समेत अंधविश्वास ना, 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 भाई, तो घर में निकल रहा है यार। घरे निकल रहा है कीड़ा? हाँ। तोका हम खुद देखे अपने आँखी से कि कीड़ी तो अपने झोलन से निकाले हिम से। बाप रे। क्या है? खून ही रे मुँह में था कैसे तो हाँ। सारे अगर तोका भीख ही मांगे क्या है? कीड़ी ले भीख मांगबे? क्यों रे? भाग यहाँ से। भाग, भाग।